हेलो गूगल, ठंड में काम से बचने के उपाय। सास से छुटकारा कैसे पाएं? ओ महारानी, अरे दैया रे, जब सवेरे से चिल्लान लगी मोई सास, जरूर कछु काम के लाने के है। मैं बहाने बना के सो जात हूँ जल्दी। यो देखो रे, कैसी सो रही है महारानी परी परी। आहा, कैसे खर्राटे मार मार के सो रही। ओ महारानी उठ, कौन सुनाई दे रहा है? अरे उठ जा महारानी, रोटी वोटी बना दे, भूख लगी है। करत रहे, आँखी तो खोल। कौन है? तोरी सास। हाय दैया रे। काहे, का खती बाई, मर रही क्या? अरे दैया, सासू माँ, बहुत तबीयत खराब है मेरी। ओहो, बाई की तबीयत खराब हो गई इतनी जल्दी? सासू माँ, लगता है मुझे ठंडी लग गई है, इसलिए मेरी तबीयत खराब हो गई। तबीयत कछु खराब नहीं भैया, ज्यादा ड्रामा ना कर, चुपचाप उठ के रोटी बना। आई दैया, बहुत ठंडी लग रही, तबीयत भी खराब है मेरी। सासू माँ, मैं नहीं कर पाऊंगी कुछ काम वाम। देखो, देखो, देखो रे, ई बहू का ड्रामा, देखो रे, देखो। अरे, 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 ओछरा थी क्या? सासू माँ, मेरी बहुत तबीयत खराब है, मैं कुछ काम नहीं कर पाऊंगी यहाँ। देख बहू, ज्यादा ड्रामा ना कर, चुपचाप उठ के रोटी बना दे, कछु तबीयत खराब नहीं है। तुम्हारी कसम सासू माँ, इतनी तेज बुखार है मुझे, एक बार छू के देखो कितनी गर्म है मेरा माथा, देखो। दिखाइए मैं, देखो कितना बुखार है तो, इतना तो जूड़ो है माथा तो। मुझसे नहीं उठा जाएगा सासू माँ, मेरी बहुत तबीयत खराब है। अच्छा, उठ भी ना पा है? मैं नहीं उठ पाऊंगी सासू माँ, ना कुछ काम कर पाऊंगी, मैं बस पड़ी रहूंगी यहीं पे बस। मतलब रोटी वोटी कछु ना बना है? मैं कुछ नहीं बना पाऊंगी सासू माँ, मेरी बहुत तबीयत खराब है, मैं कल बना दूंगी। मैं भूखी मर जाऊं तो फिर का खाऊं मैं, बता? बासी आसी रोटी रखी होंगी सासू माँ रात की, वो खा लेना। वाह री बहू रानी वाह, बासी रोटी खवाऊ थी मोखा। सासू माँ, मैं क्या करूँ, मेरी तबीयत खराब है, नहीं तो गरम गरम फुलकिया खवा देती आपको मैं। अरे वाह महारानी, तै ना फुलकिया खवा मोखा, तै परी रहा, तै ना मर जाइए। लगता है सासू माँ, मुझे ठंड लग गई है, इसलिए मेरी तबीयत खराब हो गई है। ओ कलुआ। हाँ मेरी अम्मा, का हो गो? देख ले रे अपनी लुगाई को ड्रामा, रोटी तक नहीं बनाउता, परी है जब से। अरे का हो गो बाबू? मुझे दवाई दे दो जहर की, मैं खा के मर जाऊं। ए हाय, देख रो ड्रामा अपनी लुगाई को। का हो गया बाबू, क्या हो गया? तुम्हारी अम्मा ने मुझे बहुत सुनाया है, मैं जीना नहीं चाहती हूँ। मुझे गोली लाओ, मैं खा के मर जाऊं बस। हाय दैया रे, कैसी बोला थी जा लुगाई। देख ले रे कलुआ, कैसी बोला थी तू लुगाई। का हो गया बाबू, बताओ तो मुझे, क्या तबीयत खराब है तुम्हारी? हाँ, मेरी बहुत तेज तबीयत खराब है, मुझे ठंडा लग गई है, मेरी तबीयत बहुत तेज खराब है। ओ ला ला ला, मेरी बाबू की तबीयत खराब हो गई है। हाँ, मेरी तबीयत खराब है और तुम्हारी अम्मा बोल रही है कि काम करो, काम करो, खाना बनाओ। मैं कहाँ से खाना वाना बना दूँ, मेरी इतनी तबीयत खराब है। अम्मा, मेरी लुगाई से ना काम के लिए कहो, उसकी तबीयत खराब है, उसे आराम करने दो। अरे रे रे, जोरू के गुलाम। अम्मा, जोरू का गुलाम ना कहा करो मुझे बस। मैं सवेरे से भूखी बैठी हूँ, रोटी पानी को बनाए, को खवाए मोखा? अम्मा, मैं बना दूंगा रोटी, मेरी लुगाई से ना काम करवाओ बस। अरे बस बस, ठीक हो जाओगी बाबू, बस बस। दवाई लाऊंगा बाबू, खा के सो जाना, आराम करना, ठीक है? हाँ ठीक है, करवा आराम महारानी का, ड्रामेबाज। बाबू, तुम्हारी अम्मा बहुत गलत बोलती है। अरे बोलने दो बाबू, मैं तो नहीं बोलता हूँ। दवाई लाऊं बाबू? नहीं, दवा मत लाओ, अब मैं ठीक हो गई हूँ। अरे अभी तो तबीयत खराब थी बाबू, इतनी जल्दी ठीक हो गई? हाँ, सासू माँ चली गई तो ठीक हो गई। अच्छा ठीक है, ठीक है, आराम करो। हाय दैया रे, मोए तो करम फूट गए। भगवान, कैसी बहू दई तुमने, खाना तक नहीं बनाउता। कलुआ की अम्मा, ओ कलुआ की अम्मा। दैया रे, मोए तो करम फूट गए। हाय दैया, कलुआ की अम्मा, का हो गो? हाय दैया बहिनी, अब कछु ना पूछ, का हो गो, मोरई दिल पे बीत रही। अरे बताओ तो कलुआ की अम्मा, का हो गो? हाय दैया, का बताऊं अब मैं, ऐसी बहू दई भगवान ने, खाना तक नहीं बनाउता। आ दैया, खाना नहीं बनावा बहू ने? सवेरे से परी परी सोऊ थी महारानी। एक कप चाय तक नहीं बनाई है महारानी ने। हाय दैया, तुम्हारी तो बड़ी बुरई बहू है कलुआ की अम्मा। सब अपनी अपनी किस्मत रहती बहिनी, हमारी किस्मत में ऐसी बहू लिखी थी। कलुआ की अम्मा, हमारी बहू तो इतनी अच्छी है, सुबह से चाय बना देती, पराठा बना देती। अच्छा, सुबह से चाय पराठा बना देती बहू तुम्हारी? अरे कलुआ की अम्मा, हमारी बहू रानी एकदम हीरा हीरा। ते तो बड़ी भाग्यशाली है, हीरा जैसी बहू मिल गई। दैया रे, तुम्हारी बहू तो बड़ी बुरई है। बताओ, अपनी सास के चाय तक नहीं बनावता। बहू तो ठीक ही ठीक है, हमारा तो कलुआ भी जोरू को गुलाम बन गओ। हैं, सही में? बिल्कुल लुगाई की बात मानत है, जो लुगाई कहत है वही करत है। बिल्कुल से जोरू को गुलाम बन गओ। ओहो कलुआ की अम्मा, मैं का बताऊं, हमारा लड़का तो एकदम, मैं का बताऊं, रोज सुबह शाम पाँव दाबत है। अच्छा। एक पाँव मो बहू दाबत ही, एक पाँव मो लड़का दाबत है। दोनों एकदम हीरा जैसे हैं, बहुत सेवा करत हैं। बहुत भाग्यशाली है ते तो। क्या चुगली हो रही है मेरी? अरे बहू रानी आ गई का? दैया मो तो करम फूट गए, कैसी बहू दई। क्या सासू माँ मेरी चुगली बता रही थी, बताओ? महारानी, मैं तोसे बात नहीं करबो चाहता हूँ, ते जा पर रह जा। तोई तबीयत खराब आती ना, काहे चली आई उठ के? पहले यो बताओ, चुगली का कर रही थी मोई? बहू खाना आना नहीं बनाओ का? तुमको क्या करना है, मैं खाना बनाऊं चाहे ना बनाऊं, तुम क्यों बीच में बड़ी अम्मा बन रही हो? हाँ दैया कलुआ की अम्मा, तुम्हारी बहू तो बहुत मुंह चलाऊ थी चपर चपर। अब कछु ना पूछ बहिनी, जैसी बहू मुझको मिली है मैं ही जानती हूँ मेरे दिल में क्या बीत रही है। अगर मेरी बहू ऐसा मुंह चलाती ना तो ऐसा थपाड़ा मारती मुंह में। अच्छा, तुम्हारी बहू बहुत अच्छी है का? और का, मोई बहू रानी इतनी अच्छी है, सुबह से उठ के चाय पराठा बना के खवाऊ थी। तो जैसे नहीं, सुबह से परी रहती ना, सास का रोटी बनाउत ना चाय बनाउत। अरे चुप हो जा बहिनी, चुप हो जा। अरे कलुआ की अम्मा, तुम्हारी बहू तो बहुत बुरैया है। हाँ ठीक है, ठीक है, निकल लो तुम इधर से, चलो निकलो। देख रही कलुआ की अम्मा, तुम्हारी बहू कैसी भगावती मोखा। ओ सास महारानी। अरे, अरे बहू, मैंने चाय पत्ती लाए का भेजो तो तुम इते का कर रही? अरे बहू, चाय पत्ती लेन आई थी, चलो घरे सीधे। अरे बहू, धीरे बोल, धीरे बोल। काहे का धीरे बोलो, मोई आवाज ऐसी है। ओ आंटी जी। हाँ बहू रानी। जा है तुम्हारी बहू? हाँ हाँ, यही है मोई बहू। अरे तुम तो बोल रही थी मोई बहू रानी बहुत अच्छी है, जा कैसी बोल रही है? अच्छा, मोई चुगली तो नहीं कर रही थी? अरे बहुत चुगलियाँ करत थी तुम्हारी सास। अच्छा, चुगली कर रही थी? अरे नहीं बहू, मैं नहीं कर रही थी चुगली। चलो घरे, मैं तुम्हें बताऊँ तो, चलो चलो। पटक पटक के ना मारो तो कहियो। बहुत बोल रही थी, मोरी बहू रानी बहुत अच्छी है। अब घरे जाके सुटाई दे, रुक जा। ठीक है, ठीक है, जा रोटी बना के ला जा, भूखा लगी है जाने कब से। इतनी ठंड में मैं रोटी वोटी नहीं बना पाऊंगी, चाय बस बनाऊंगी बस। चाय ज्यादा जरूरी है का? पहले रोटी बना दे, फिर चाय बना लइए। हाँ हाँ, मेरी तबीयत खराब है तो मैं पहले चाय पीऊंगी कुनकुनी, फिर रोटी बनाऊंगी बाद में। मेरी तबीयत खराब है, मैं चाय बस बनाऊंगी बस। और रोटी तोरी महतारी बना है का? सासू माँ, मेरी अम्मा को ना कुछ कह देना, मैं बताए देती हूँ। अच्छा, नहीं तो का करे ते हैं? मारे का मोखा? अब दोबारा मेरी अम्मा को कुछ ना कह देना, हाँ। ते रोटी ना बनाए तो मैं एक बार नहीं हजार बार कहूँ। अब तो मैं रोटी बना नहीं सकती हूँ, मैं नहीं बनाऊंगी अब रोटी, चाय बस बनाऊंगी। तो मैं भूखी मर जाऊँ का, है? मुझे नहीं पता, मैं कुछ नहीं बनाऊंगी। तुमने मेरी अम्मा को बहुत बुरा कहा है। अब मैं चाय बस बनाऊंगी अपने बस के लिए, बस पी के सो जाऊंगी। अरे कलुआ कहाँ मर गो? हाँ अम्मा, समझा ले रे अपनी लुगाई का, देख रोटी नहीं बनाउता। जानू क्यों नहीं बना रही हो मेरी अम्मा को रोटी? मैं नहीं बनाऊंगी तुम्हारी अम्मा को रोटी वोटी अब। अच्छा, कैसे ना बना है रोटी? देना तो एक ठे थपाड़ा मुंह में। अच्छा, मार के दिखाना, मैंने भी चूड़ियाँ नहीं पहनी है, मैं भी दे दूंगी दो तीन ठो। देख ले रे कलुआ का कहती तोई लुगाई, देख मोका मारे का कहती। अरे यार, क्यों लड़ रहे हो दोनों के दोनों यार? अब मैं तुम्हारी अम्मा के लिए कुछ नहीं बनाऊंगी बस। बना है कैसे ना, मैं कूट के ना चला दे हूँ। सुन लो, सुन लो क्या कह रही है तुम्हारी अम्मा। यहाँ बात करो महारानी, यहाँ बात कर। क्या बात करूँ, बताओ क्या बात करूँ? महारानी चुपचाप रोटी बना दे, मोका भूखा लगी है, मैं बताए देत हूँ अबे, नहीं तो फिर मैं कुचर के चला दे हूँ। हाँ तो लगाओ, मैं भी बताती हूँ फिर, घी चुपर के रोटियाँ खाती हूँ। एक थपाड़ा में धूरू चाट जे है, बड़ी आई। अरे अरे लड़ो ना, लड़ो ना। मार के दिखाइयो। आई दैया रे। तुमने मुझको थपाड़ा मारा? हाँ मारो, का कर ले है? मैं तुम्हारी घिची यहीं दबा दूंगा, रुक जाओ। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे अरे छोड़ो, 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 लड़ो ना, लड़ो ना। अरे महारानी छोड़ दे, छोड़ दे, मोका बता दे तो। अरे ऐसे कैसे छोड़ दूं, तुमने मारा क्यों मुझको? अरे, गर्दन छोड़ दे, गर्दन छोड़ दे, लगा रहो है। अरे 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 छोड़ दो, लड़ाई ना करो, छोड़ो। मैया रे, मर गो। अरे छोड़ दे री, लग रहो है, छोड़ दे। ना छोड़ो, ना छोड़ो, ना छोड़ो। तुमने मुझको मारा क्यों? अरे दैया रे, बहुत तेज मारो रे। आज तो मैं तुम्हें पटक पटक के मारूंगी, रुक जाओ। अरे, अरे, अरे अम्मा छोड़ देउ, अम्मा, अम्मा छोड़ देउ। मैं भी ना छोड़ो, आप देखा तो कब तक जब पकड़े हैं, मैं भी डटी रहो, लड़त रहो। अरे अम्मा, अम्मा छोड़ देउ, तुम ही छोड़ देउ अम्मा। हट। अरे दैया रे, मर गयो रे। छोड़ दे, नहीं तो मैं दई दो थपाड़ा। मैं भी दे दो एक थपाड़ा। रुक जा महारानी, ऐसे ना माने ते, रुक जा। ले। अरे मैया मर गई रे। आ गई लाइन में, कैसे दो थपाड़ा? मर गई रे, मर गई। अरे अम्मा, ई का हो गो? मोसे लड़ रही थी, मैंने एक थपाड़ा दो तो लोट गई। ओ, मर गई, मर गई रे, बहुत तेज मारो थपाड़ा। अरे, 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 का हो गो बाबू? तुम्हारी अम्मा ने बहुत तेज मारा मुझे। कही थी मैंने, मोसे न लड़े। ओ दैया रे, मेरे घर वालों को फोन लगा दो कोई। बहुत तेज मारा मुझे। अरे बाबू, एक थपाड़ा में लोट गई। कहो तो मैंने एक थपाड़ा में धूरा चाट दिया है, गिर गई ना नीचे। ओ, मेरे घर वालों को फोन लगा दो, दैया, बहुत मारा मुझे। एक थपाड़ा बस मारो है, ज्यादा ड्रामा कर रही, चल उठ जा। रुक जाओ, अभी लगाती हूँ मैं अपने घर वालों को फोन। हेलो अम्मा। हाँ बेटा, का हो गो? अरे अम्मा, बहुत मारा अम्मा मुझे। अरे दैया, कीने मारो बेटा, बता मोका, बता। अम्मा, पीठ में मारा, सर में मारा, चांटा मारा, डंडों से मारा। अरे दैया, मोई बिटिया का कितनो मारो, कीने मारो बेटा, बता। कितनी झूठ बोलत ही महारानी। अम्मा जल्दी आ जाओ मेरे ससुराल में, अम्मा जल्दी आ जाओ, मेरी सास ने बहुत मारा है। अच्छा, सास ने मारो बेटा, रुक जा, मैं आउत हूँ। अम्मा जल्दी आओ, जल्दी, अम्मा जल्दी आना। ओ। रुक जाओ, अभी आ रही है मेरी अम्मा, ऐसा कुटवाऊंगी अपनी अम्मा से, रुक जाओ। कितनी झूठ बोलत ही महारानी है। हाँ, हाँ, रुक जाओ, अभी मेरी अम्मा आ रही है ना, हाँ, बताऊंगी अभी सब अम्मा को, अपनी अम्मा से कुटवाऊंगी तुम्हें। हाँ, हाँ, बुला ले, बुला ले, बुला ले अपनी अम्मा का। बाबू उठ जा, उठ जा, उठ जा। मैं नहीं उठूंगी जब तक मेरी अम्मा नहीं आएगी, मैं नहीं उठूंगी। ना उठ महारानी, डरी रहा। हाँ, हाँ, रुक जाओ, आ जाने दो मेरी अम्मा को, फिर बताऊंगी। अगर आपको वीडियो थोड़ी सी भी अच्छी लगी हो तो like, comment, share and subscribe कर देना चैनल को। अगर इसका दूसरा पार्ट चाहिए हो तो कमेंट में जरूर बताना। मिलते हैं अगली वीडियो में।